कोहड़ा होइगा, लौकी होइगा, आ जौन कहा है कटहर होइगा, आ मर मीठा होइगा, आ कपड़ा लत्ता होइगा। अउ एक बोरा, एक बोरा बढ़िया मस्त बासमती चाउर भर दिहन है अपने बिटिया ताईं, अब पहुँचाई दी। अरे हो देखा, एक चीजिया तो भुलाइ गएन, 5 किलो घियो कहे रही बिटिया हमार, अच्छा बजाए लगिहैं बाबू हमरे, तब बदई दे 5 किलो घियो लिहे जइहैं। आ हाँ, 5 किलो डिब्बा अचार। अरे वाह निर्मोहिया, निर्मोहिया। आइ गएन माई, आइ गएन, का आय? ई हकल सामान जुहाइ दिया बाटी, सब कुछ जुहाइ दिया बाटी। अब एका, जौन कहा है कि एक ठो टेम्पू कइले, अब वही टेम्पुआ पा लाद लिया, और सारा सामान लइ जा हमरे छोटकी बिट्टी का दया। छोटकी बिटिया हमरे बहुत महान बा, बहुत याद करती बा तुहैं। आ कहिस है कि बाबू का आ भेज दिया। अरे माई, अतरा सामान? चल ठीक बा, हम पहुँचाइ देब। त एक काम कर माई रे, आधा आधा कइ दे, आधा बड़की बिट्टी खिया दे आइब, आधा छोटकी बिट्टी खिया दे आइब। तू अपने मन का करबे, अपने मन का करबे, हाँ? जे कही त जतरा बतरा बस सुना, छोटकी बिट्टी हियाँ लइ जाओ दे आओ, अब बड़कना हियाँ देखे कने जरूरत ना है ना। जाना, आना दाना का ठिकाना ना है। अब जाबा बड़कना हियाँ भाड़ा करावा ना पाइबा। आ छोटकी बिट्टी कहिस है कि बाबू का भेज द्या, हम दूनो ओर का भाड़ा करावा दे देबा। अरे माई, अब तू कहत हो तो जाहे के परी। ठीक बाटे, जाइत ही। अच्छा, कुछ और बचा हुए तो ना दे दियो, तो ना लेहा जाई, लेकिन हमरे पास तो पैसा ना है ना। एक्को पैसा नाहीं बेटवा, कौनो बात नाहीं। जब जाबो, आ लौटा लगबो, बिट्टी हमरे दूनो ओर का भाड़ा करावा दी। भूल गयो, भूल गयो, कपड़ा लत्ता हर एक चीज आज तक वही खिया का पहिरत आओ है। कच्छा ताहत बिट्टी हमरे तुहें देत रही, कच्छा ताहत। चलो, बलाओ रिक्शा ला दो, हम एक डिब्बा घी और एक डिब्बा अचार लेके आई थी। अरे वाह बिट्टी, बिट्टी हो। देख बिट्टी, तेरे भैया आइ गए। आ देख केतना सारा सामान लइके आ है। अरे भैया बैठा, बैठा, हम देख ली था का का हमरे माई हमरे खातिर भेजी है। अरे वाह भैया वाह, वाह हमार माई, इतना बड़वरका, बड़वरका बासमतिया चौरा दे दीनी, मार मार माकत है जान। आहा। जतना कुछ कहा रहन हम, वहू से ज्यादा हमरे महतारी अम्मा खात पर। अरे लौकिया देखो दादा, इतना सुंदर सुंदर, एकर त हम पकौड़ी बनाई, पकौड़ी। अब ये भैया झरवा में का रखे बाटे हो? अरे दीदिया, बिट्टी हमार, झरवा में का रखे बाटी, जो नहीं महतारी हमरे जाना है। आय, साड़ी वाड़ी होई, काव कहा थिन वा काव? हाँ, अचार, अचार 5 किलो, घिउ 5 किलो, इहे कुल। अच्छा या भैया, बड़की दीदी अखिया लेके पहुँचाया हो? कहाँ बड़की दीदी अखिया पहुँचान? कहना कि अम्मा रे बांध दे, उसे बड़की दीदी अखिया दे आई बा, ले जाबे तिवारी। त अम्मा कहिन कि नहीं, उनके खिया नहीं जाए के बाटे। हाँ, वह का पैसा देती रहती, नहीं आवे जाए लागत है, तो भाड़ा किरावा नहीं देती। हाँ, दुर्भिक्षी नहीं कहूँ का, त उनके खिया जाबे न करी, तू हेरिए। हाँ? अब लाओ या दीदिया, अब हमें भाड़ा किरावा दिया, अब हम चली, होत बा साँझी। हाँ दे भैया, भाड़ा किरावा का नाई टेंशन बाटे, हम तुहें दुई गुना, चार गुना, 10 गुना पैसा दे सकी थी, बाकी हमरे बहिनी एक तिवहरिया नाई देव, का जानी का हाल चाल है। अब फोन करब तो दीदिया हमरे टेढ़े बोली कि तू पायो है तो तू मलगज्जा मारा, हम नाई पान है तो हम बैठी रुआइब। का करी, हम फोन नाई कर सकते हैं। अच्छा ये दीदी, अब आपस में समझ लिहा, अब हम चली थी। ले बाबू, ले लेके जा, जा, भाड़ा किरावा हो जाई तहार, आ एक दो महीना का तन में खर्चो निकल जाई। तब त माई हमार छटकिन दीदिया हियाँ भेजती बिया। ए माई, माई रे भूख लागे बाटे, चिंची भात दे दे खाना खाई ली, भात नाई त रोटिया दे दे माई खाई ली, भूख लाग है। हमरा भूख लाग है रे माई, बहुत तेज भूख लाग है। हम तो भैया रोटी सब्जी खावे, रोटी सब्जी और अचार। अब का करी बहिनी, घर में ना चाउर, ना पिसान, ना दाल, ना तरकारी, राशन पानी सब चुकी गवा है। ना चीनी, ना चाह पत्ती, चीनी पत्ती तकैला चाह बनाई दी, लड़कन खातिर घप्पू अप्पू लाई दी खाए, तीन चीज पेटवा में तरी होइ जाए। घर मा कुछ भी नाई, कुछ भी नाई। अब केहू खिया से उधार नाई ले सकते नाई, काहे से कि कहिया कहिया बार उधार ले भन, आ तब से दियाबो नाई किहन। अब दई दिहे होई तो मांग लाई दे सैतिया। अब का करी, लड़के हमरे भुखान बाटे। अरे वाह, आई गवा फोन, कहे रहन कि कहूँ नौकरी का जुगाड़ लागी तो हमें बताए, तो यह जाना फोन आके ने जुगाड़ लाग गए हमरे नौकरी का, तो हमरे लड़कन बच्चन का खाना पानी का ठिकाना होइ जाई। हे माई, भूख लाग है। हेलो, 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 के बोलत है? हम के बोलित है, एका जाने का ना कोशिश करो। का बोला चाहित है, एका सुने के कोशिश करो। सुनो, एका बताओ कि तहर भैया तहरे हियाँ गए हैं तिवारी लइके? अरे नाही बहिनी, तू चाहे जब बोला तो जब हमरा भैया तिवारी लेके चला आवे तो बहुत ठीक है। काहे से कि हमरे लड़के भूखन बाटे है सैती, जनते ही हमरे राशन पानी कम भवा है। इनके पापा के नौकरियो नाही लागत बाटे, कहूँ छूट गवा नौकरियो, कहूँ काम नाही लागत है, चार पैसा के बहुत परेशानी है, लड़के हमरे भूखन मरत है सैती। सोचत रहन कि तिवरिया के जाने अम्मा हमरे दई दिया, एको साल नहीं देत रही है, ता कुछ दिन का ठिकाना हो जाई खाए पिए का। अब जौन तू कहो ता ना कहे भाई, अब बात हमार सुना। तहरे छटकी बहिनिया हिया ना, तहरे अम्मा एक बोरिया चाउर और निक्का चौरा जवन महकत है, का बोलत है, उ चौरा, कोहड़ा, लौकी, कटहर, खबहा, अचार, गलका, सिरका, चौरा का पिसान फरा बनावे का, आ कहना जनहरी के पिसान रोटी बनावे का, महुआ, कवन ऐसन चीज नाई है कि भर भर के नाई दिन, एक गाड़ी लाद के तहार भैया लेके गए है। अच्छा, त ई बात है। देखा बहिनी, इहे जेकरे भरा पूरा है, तेकरे घरे माई हमारे पहुँचवाई देती, कुरे आवती। आ हमरे खाए का लाला परा है, त माई हमारे नाई कहती बिया कि ला बड़की बिटिया हियाँ पहुँचाई दी। ठीक बाटे, ठीक बाटे, तू बताए, बहुत नीक किहू। हे बच्ची, हे बाबू, उठ, उठाओ, चली नानी हियाँ, नानी हियाँ चली, देखी कैसे दुई अक्खी करत ही। बिटिया, हमहू बिटिया बना हो, जा ऐसे दुई अक्खी करिया ना, त आज के बाद ना हम अनका बिटिया, ना मैं हमारे महतारी। ए देवा, ले लगनिया, नानी हियाँ जावा जाई, नानी हियाँ जावा जाई। अरे वाह, ले लगनिया, अब तो दूध मठा खावा जाई, दूध भात खावा जाई। ज्यादा खुश ना हुआ, जाना, दूध भात ना, अब तो आगी भात खवाई दिए। जा जाने